लेकिन ये साला कर क्या रहा है? जानता काका? हाँ बेटवा। यही में एक कमरा मिल जात ना, तो अपना सबका बिजनेस चल निकलत। हाँ, सही कहा था। अरे, साढ़ू भाई हैं, कमरवा देबे करिहैं, कोनो मजाक है, रिश्तेदार हैं कि। मजा आ गया। और भैया रिश्तेदार? का साढ़ू भाई? नमस्कार, नमस्कार। नमस्कार, और ठीक है? बस बढ़िया है भैया। और सब? और सब बढ़िया है। सब कुशल मंगल है? हाँ, सब कुशल मंगल है। और सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया। घर परिवार सब? सब बढ़िया है। आओ, बैठा जाए। आओ, बैठा। बैठा, बैठा। बैठा हो। बैठा साढ़ू, बैठा। अपनी नहीं आई पूरी मार्केट। और साढ़ू भाई, का हाल चाल है? सब बढ़िया है भैया। का होता है? बस ऐसे जौन है चलता है काम धाम। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा, ये हरियर स्लेबो पर गया है? हाँ, हाँ। अब ई परत है। हाँ, हाँ। हो गया है हो। हाँ, हाँ। सब हो गया है। जानत हा? हाँ। साढ़ू भाई, हाँ। ई पट्टीदारे क आटे। अच्छा, अच्छा। एसे हमका कोनो मतलब ना है ना। हाँ, हाँ, हाँ। अपन यह देखत हा, शटरिंग होती है। बस स्लेब उलेब लाग गा है। हाँ, हाँ। एक आध 15 दिन में खुले। अच्छा। बलदेवना, ए बलदेवना! हाँ मालिक, बतावा। कहाँ है मरता है? पिछवा काम करत रहे। हमारे साढ़ू भाई आए हैं, जा पानी वानी लेके आओ। अरे ए साढ़ू भाई, ए भैया, साढ़ू भाई तोरे लगा आए रहन, तोरे काम रहा। जा भैया, तू कोनो काम करा, अपन जौन काम करत हो करा, जा। जा, भाग का साले काम को। आप लगा आए रहन हैं, काम रहा थोड़के। का भा? साढ़ू भाई, बरसत है, तनकी छावा मावा हाँ, चले। हाँ, आवा हो। आवा हो, आवा। हाँ, बरसात आवा। लागा है। आवा, छाए में थोड़ा खड़ा हुआ है। चला। तो भाई, मार्केट बहुत बढ़िया बनवा दे यहाँ। हाँ, हाँ, सब ठीक है। हाँ। कैसे जौन है हमरे सढ़ुआइन वढ़ुआइन यहाँ? सढ़ुआइन वढ़ुआइन सब बढ़िया है। लड़के बच्चे? सब एकदम मजे में, हाँ, कोनो दिक्कत ना है ना। कैसे पधारा फिर? आप साढ़ू भाई, आप लगा आ रहे हैं, थोड़के बहुत जरूरी काम रहा है। देखा साढ़ू भाई, हाँ। पैसा कौड़ी की बात हमसे न कर्या, देखा तो अब हम बहुत कर्जे में ही। अरे साढ़ू भाई, पैसा के ताई ना आए ही हम। हाँ। कुछ और काम के ताई आए रहे। सब ठीक है, कौनो बात ना है ना, चाहे जौन काम कहबा हम करब, ठीक है? यही मार्केट, यही में है, एक ठी कमरा मिल जात रोजी रोटी के ताई तो ठीक रहा, एक ठी लेवैया रहे नहीं कमरवा। अरे साढ़ू भाई, चूक कइ दिया तू। का भा? चला तबे पूरी मार्केटिया उठ गए हमारे। बैगन। जौन है, एक फोन करे होत्या तबो ठीक रहा, या तो फिर जौन सढ़ुआइनिन का कह दे होत्या, बता दे होती हमका कि कमरा चाही। फोन कइ के दिन भर अपने दीदी से बतलात रहा थी। अरे तो का हम सपन देखत रहन, तोहार कमरवा उठत है राजू रही के। कहो यार साढ़ू भाई, अबे शटरिंग तक ना खुली है, तू कहत हा यार कि सारा कमरे उठ गया। अरे भाई, का हम रिश्तेदार से झूठ बोलब? नाही, हम ही ना कहत ही। ओ भैया, ए मालिक। हाँ। कलिया बतावत रहा जौन तीन मार्केट खाली है, अब और टूट गया है 16, तीन बचा है, हमका मिला है जने दू जने। टाइम पर बतिया ला, फोन करके बुलावा। बट कल है संझा तीन मिला आ रहा, लेकिन खरीद के गए मार्केट जौन है, पैसा वैसा दे के। अरे भैया, कलिया जा यार, कलिया 11 बजे रतिया तो हम तोरे लगत गए, बता, तीन दुकान बच गया है खाली, एग्रीमेंटवा कहूँ करवा देते तो एक एक खर्चवा और निकल जाता है। तोरे जाते मान तीन मिला आ रहे हैं। 11 बजे रतिया के मालिक, झूठ ना बोला, हम बात बतिया ले है यार मालिक, झूठ बोलबा यार बड़ी इनसे। हम उनका बताए एक जने, ओमन तो हमारे रिश्तेदार के रिश्तेदार हाँ। तोरे समझ में ना आवत है, आय? बतावत है, तोरे जाए बदिया उठ गए है। अरे मालिक, कलिया 11 बजे रतिया हम कहाँ उठ जाबे, सुबेरे भा, बताओ था, मनई कामो ना आया यहाँ भाई, मनई कामे ना आया यहाँ। का बा भैया? अरे भैया, हम कमरा लेके आए रहे, साढ़ू भाई कहा था खाली ना है, सब उठ गया है। वो सब आए रहे हैं, साढ़ू? हाँ, साढ़ू हैं। रिश्तेदार हैं हमरे। अच्छा, रिश्तेदार। हाँ। चलते हैं मालिक, फिर आज बाद में मिली थे, ठीक है ना? बाद में मिला, हम आज जाते हैं, हम यहाँ से। सब उठ गा है रिश्तेदार, विश्वास करा, उठ गा है सब। अब पता ना साढ़ू भाई कि तू झूठ बोलता है कि तोहार नौकरवा झूठ बोलत बा। उ सार पगलेट है, उठ गया साढ़ू भाई। सकलिए तो पगलेट ना लागत बा। ना ही, बुद्धिमान है कि। हाँ? और का? बुद्धिमान है उ। देखा ना, जैसे का कहत जानी रिश्तेदार हैं, तुरंत चला गा। हाँ, बात तो खैर सही कहा था। तो साढ़ू भाई, कमरवा ना मिल पाए। अरे, जब उठ गा है, कहाँ दे पाउब अब हम? बुरा ना मान्या। अरे कौन बुरा माने का है भैया? नाहीं जानता है। अबे हमरे बड़का साढ़ू होते भाई, पैसा वाले हैं, वह होते तो तुरंते दे देते। भाई हम गरीब आदमी है, ये लिए हमका ना दिए, हम छोटका साढ़ू है, ये लिए हमका ना दिए। भाई वे आवत है चार चक्का से और हम आए दू चक्का से, तो बैलू उनके होए कि हमारे होए? नाहीं, बात बैलू भैया चार चक्का का है। ठीक है रिश्तेदार, कौनो बात ना, ना आप वाले ना मिले तो केहू और के हम ले लेबे। अरे बुरा ना माना, यस बात ना है। नहीं, नहीं, बुरा ना मानते ही, अगर हो सके तो पटीदरवा के हम देवाई दिया। तो यहाँ जा भैया, पटीदरवा जो ना है हमार 36 के आंकड़ा है, ओकरे सामने चली हम नाक रगड़ी, ई ना करब, अब आप जाएं। जात ही रिश्तेदार। जा। ठीक है, कौनो बात ना है ना। हाँ। अब जब उठाए दे यार, कौनो दिक्कतें ना है ना। तुम्हें विश्वास है ना, ना तो हम का करिए? चला आओ, चलते, अच्छा चलते ही, नमस्कार। हाँ, जाए भैया। नमस्कार भैया। हाँ, नमस्कार। जा। दादा ओ दीवा, ए दादा ओ दीवा, यहाँ आओ। का भाई, का बा मालिक? तोरे बुद्धि उद्धि ना है ना का रे? का बा? रिश्तेदार दुइ ठी आए यहाँ, वही के सामने कहा था कमरा खाली है, आए पगलान है, आए? अबे जो ना है उनका का करे का है, वह तो अबे जो ना, ना किरावा देइहैं, ना एक तो पगड़ी, आए? कोनो चीज मंगाऊ तो राजा के तरीका ऐसे ऐसे घूमत रहिहैं, और कुछ मंगाऊ तो चाप लेइहैं आई के। तोरे को पैसा बुद्धि ना है ना, भाग चले यहाँ से।